दीदिया उठ जाओ, समय बहुत होइगा, मम्मी अब्बा बोलिहैं। हम सुबहिया उठे ना, बहुत काम करें तब से। हाँ, हाँ, जाओ, अब हम जाकर तो काम वाम कर लिया। बोला करे मम्मी, बोले हम नहीं डराई थे। का भा रे अनितवा? ए अनितवा, उठिस रितवा कि नाई? ना मम्मी, नाई जगती नहीं है। बताओ ले हाल काव कहा, इनके इतना बुद्धि विचार नाई है, इनके छोट बहिन इन्हें जगावत ही है। और ये 10 बजे से बाटा खर्राटा मारत ही, सोवत ही बाटी। बिहान का बियाह गवन होइ जाई, कौन मेर जइहैं अपने ससुरे, तब सास ससुर के बनइहैं खवइहैं, कौन मेर घर गिरस्ती के जिम्मेदारी संभाल पइहैं? या दीदिया, दीदिया उठ जा रे। अब उठा के पटक देब तू मरी जाबो ही लागे। जानू कि नाई, ये होत है कि छोटकी उठ जाती, बड़की भी सोत बाटे। मुँह काटे तू आगाही उठ के बैठत बाटू, हमहू परेशान करत हो, सोए नाई देत हो। मम्मी ये बोला थी दीदिया, हम नाई जगाई, हाँ, नहीं जा, मैं जगाई, जाओ, जगाओ। अच्छा रुक जा, रुक जा, आइत बाटे जवन सोत घरी वो सोवत यहीं जइहैं भतारे हियाँ, यहीं मेर करिहैं, मार के दूसरे दिन खदियार दी जइहैं ये। हाय रे हमार मैया, हाय रे दादा, जाओ हमार बहिनी जाओ, तू जहाँ जाबू नाक पूछ हमार काट लेबू, ई जून होई गए, हम खाना पानी बनाए के धई दिहन, छोटकी बिटिया उठ के काम करवावत ही हमरे साथे, तू वही खर्राटा मारत ही हो। देखो तहार कहाँ बसर गुजर हुआ था हमार बहिनी। मम्मी चुपाई मारती, तनी 10 मिनट और सोए ले तू, मूड़ बहुत तेज पिरात है, बहुत देर में हम सोए हैं आज। तो रतिया भर का करती, मोबाइल चलावती हो, रील खिसकावती हो, पिक्चर देखती हो, का करती हो? मम्मी 3 बजे, 3:30 बजे, 4 बजे रोज सोवती हैं रतिया में हियाँ। पता नहीं कान का है ना अम्मा, अखिया बहुत जरत है, पिरात है मुड़वा, बहुत तेज पिरात है, निदिया ना आवत, तब का करी बताओ ही। माई हमार रील देखे में बाझ रहत बाटियो। हो, वहाँ फलाना ढमकाना रोज यूट्यूबर के कुछ न कुछ कांड हुआ करत है और रोज तू उनके देखो बैठ के हियाँ। अरे उनके सबके तो कुछ न कुछ रोज के वीडियो बनावे के तो कांड कई के बैठत है और तू का सही मान के देखत बाटियो। नाई मम्मी, हम नाई देखित है, हम डीएन चौधरी कार्टून चैनल देखित है। चाहे जौन देखो, रतिया भर जागत है ना अभी उठो, उठ पर ना पकड़ के झोंटवा बताहा पटक दे निकलना ही लागे दो दफा। जागी तो बाटे, सोहू देत बाटे। ए रीता के अम्मा, रीता के अम्मा। हाँ, आइत है रीता के बप्पा, आइत है। हे बचिया अनीता, ले जाके अपने बप्पा के एक लोटा पानी दियो। और तुम माई ना, तू आज सोइन रही हूँ, उठी हूँ ना, पकड़ के झोंटा तार हम निचोड़ दिया। हरदम हमरे जीव का अटकी रहती ना, हरदम काम घर द्वार छोड़ जाए के चली जाई। का भौ रीता के बप्पा, कौनो बात है का? कुछ टेंशन आन बात हो? नहीं, टेंशन नाई है, बस ऐसे सोचित है कि कैसे का होई। बड़के जीजा फोन किए रहे, तो रीता का एक ठो बियाह कहूँ देखी ना, बतावत रहे, कहत रहे लड़कवा बहुत नीक है और बियाहवा कई ढारो। देखो रीता के बप्पा, कौनो सामान है नाई। तुमसे हम कहत रहन बिटिया बड़ी हुई जाई, बिटिया बड़ी हुई जाई, समय बीतत देर नाई लागत है। अब देखो मूड़े पाए फाट परा। अब आज वो बढ़िया लड़का बतावत है तो पता लागत है यहाँ चार आना है, ये नाई है घरे। तुमसे हमेशा कहत रहन बहिरे जावा कर तो चोट पोट सामान, छोट सामान लाई के धरा करो, इकट्ठा करो, बिटिया के बियाह में दे कहिया, लेकिन तू नाई सुनत रहो, मौज मस्ती मस्त रहो। अब देखो कहाँ से व्यवस्था करबो? हाँ भाई, समय इतना तेजी से बीता ना कि समझ में नाई आए कि बिटिया कब बड़ी होई गए। तो भाई देखो, कुछ करो रीता के बप्पा, बियाहवा तो करही करे के बाटे, काहे से बिटिया सयान होई गए है, जुग जमाना ठीक नाई है, देखत बाटे अपने गाँव में, वो ढुरकुल्ली के बिटिया भाग गए, वो उनके बिटिया भाग गए, उनके बहिन भाग गए। सुनी थे तो हमार मुड़वा और पाकी जात है, डरे लाग रहत है। अरे नाई हो रीता क महतारी, हम्मा यह बाती पर ना अपने बिटियन पर गर्व बाटे, चाहे और 10 साल बैठी रहे तो हमें कोनो टेंशन नाई है। लेकिन हाँ, बात ई है कि भाई बिटिया हुआं बड़ी होई गई है तो ब्याह गौन कई के उन्हें अपने घरे पठाई दियो, जौन हमार फर्ज है तो हमें करही के चाही। हम तो कहत रहेन ना रीता क बप्पा कि पच्छू वाला खेतवा ना हुआ तो हटाई दियो, हटाई दियो, बियाह होई जाई और तू दुकनिया करे कहत रहो तो दुकनियो कई लेबो। नाही रीता क महतारी, कवन बात तू करत बाटू भला भे नहीं कहे। एक ठो लड़का है अपने पास, ठीक है, खेत बारी बेचे के बेच दियो, लेकिन लय नाई मिलत है जानियो। तब का करबो? तब काव करब काव, सोची था चली बैंक महिया केसीसी लई लेई और धीरे धीरे अपन लोन चुकाई। हाँ रीता क बप्पा, ई तो सही कहत बाट्यो। अरे तिवारी निकारे रहे, अपनहू नौवा निकारे रहे, अपने दादो के नौवा निकारे रहे, तो हम दुइनो माफ होई गए रहा। जानो, तो निकाल लियो ना, होई कौनो सरकार आई बढ़िया तो माफ कई देई, हमरहू सबके भला होई जाई। तब ठीक बाटे। सुनो, तू कुछ बैंकवा से निकाल लियो, और देखी बप्पा से बात करी था ना, अपने बप्पा से कुछ रुपया ले लियो, भाइयों से कुछ रुपया ले लियो, ठीक है? बप्पा से एक टुआ कहब ना तो अम्मा हमरे जबरदस्ती निकलवाई देई पैसा। गन्ना उन्ना हमरे बप्पा बोए रहे, बेचिन है, ठीक हो, बढ़िया पैसा पाइन हो। भइयो हमार बम्बई में नौकरी करत बाटे कौनो कंपनी में, तो उनहू बहुत बढ़िया रुपया कमात है। तो दोनों जने से कहबा, दोनों जने से रुपया लेब। लइ लो, लइ लो, बाद में गन्ना पताई तो बोइबे करी थे, बाकी नौकरियो में से रुपया मिली तो दइ देबा उठाए के, कर्जा निपुटि जाई। अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा। अरे हमार बिट्टी हो। अरे हमार बेटी हो। ए अनीता के अम्मा, काहे इतना जियरा छोट करत हिउ? आखिर बिटिया बहुत अच्छे घरे जाती है, बहुत सुखमा रही, टेंशन न लियो। अरे अनीता के बापा, हम्मै एकर टेंशनवा नहीं है, हम्मै तो एकरे घर वालन के टेंशनवा है। सही कहे रे अम्मा, यही से आजादी अगर दीदी अपने घर हूँ किहिस ना, तो फिर घरे वाले जनिहैं। अरे हमार अम्मा हो। अरे हमार बहिनी हो। अरे हमार बहिनी हो। ना रो ये अनीता के अम्मा, ना रो, काहे रोत है इतना? बिटिया बहुत अच्छे घरे जाती है, दामाद बहुत सूर्यमन है, बस परिवार सब बहुत नीक है अनीता के अम्मा। बिटिया यहूँ ले राज करी वहाँ। अरे हमारा बच्ची हो। अरे हमारा बापा, अरे हमारा बापा, हम्मै जल्दी से लिया के ले आया। अरे हमारा बापा। बच्ची अनीता, चौथिया में चली आयो हमार बच्ची। अरे भैया सुग्गू, ए सुग्गुआ, होने चल रे, तोका टोपिया के नोकिया हमरे मुँह में गाड़त है। अच्छा अम्मा, अब चले दो, बहुत देर होती है, नहीं हो जाई संझा, दूर तक जाए है। ठीक है बच्चा, जाओ। रीता, रो ना, जाओ हमार बच्चा, फिर जल्दी हम तोरे बप्पा के भेजवाए के मंगवाए लेब। और कहो, का हाल चाल है निर्मोचन के अम्मा? ठीक है संकटा के अम्मा, जौन कुछ कटी जाए तौन जान लियो बहुत नीक है यह जुग जमाना में। और निर्मोचन भैया के दुलहिन का का हाल चाल है? ठीक बाटी संकटा के अम्मा, बढ़िया है। अब भाई जब से आई है तब से कुल जान लियो कि टेम टेम से करत है, खवावत है, बनावत है, चौका बर्तन पोछा, कपड़ा लत्ता, ओढ़ना बिछौना कुल वनही धोवत है। वही चद्दर लाग रहा कुल बेड पर, कुल निकाल के वनही धोई है संकटा के अम्मा। कुल जान लियो कि अबहीं तो बहुत सुद्धि है, आगे चल के कैसा रहत ही भाई वनही जाने। देखो निर्मोचन के अम्मा, आपन बेटौना जब अगर नीक रही ना, तो पतोहियो नीक रही है। और जब अपने बेटौना में जान लो कमी निकरि आए, हरामी निकरि गए, तो पतोहिया का, पतोहिया तो सोचिहैं कि आज बूढ़ा घर से निकरि जाती। अरे संकटा के अम्मा, का बताई, जब तक पतोहिया नाई रहती तब तक बेटउआ बहुत नीक रहत है, बहुत सूर्यमन रहत है, जवन कहा तवन मनिहैं। बाप महतारी के बिल्कुल भगवान जैसन पूजिहैं। लेकिन जैसे पतोहिया आवत ही, एक आध ठो हमार बहिनी रहत हैं, ऐसन ऐसन बिख बुआई दियत हैं, कान काव कई दियत हैं, जादू मंतर कि बेटउआ ये सब बदल जात है कि बाप महतारी के समझते ही नाई है कि हमार बाप महतारी हैं। हाँ, हाँ, उ तो बतिया सही है निर्मोचन के अम्मा। ऐसे नाई हमरे घरा देखते हो, पानी नाई पूछती, सबेरे से कुल्ला चाय नाई पिए है, और चाह बना है, सब पी ली है भीतर। हमें का कहती है, चिनिये नाई है तो चाहवा कहाँ से बनाई? हऊ दुई ठो जौन बाटी बिटिया वकर भैंसिया के, वहन पूछती नाई कि पूछ लेई। दलिया भतवा सब्जिया रोटिया कुल बनाई है निर्मोचन के अम्मा, और ओकरे बाद ये अपना खाए ले, हम लइहे नोनवा दे जइहे। अरे भवानी परई जाए, कैसे सरकत बाटे। अरे निर्मोचन के अम्मा, हऊ जौन मोटल्ली बाटे भैंसिया, जौने के रोगवा पकड़े है दुनिया के, हरेन हरेन दौड़त ही दवैया करावत ही। भगवान करिहे हमार सराप लागी ना निर्मोचन के अम्मा, तो वह कहियो सुखी नाई रही है। हमार जीव बहुत जार दिही बाटे, जानियो, तबे भोगत ही। ऐसे कुल चीजिया बनाई बनाई गई रही, लइके आई रही खुआवा। अब बनाइस समोसा बनाइस खोवा कहिया, अब गोझिया बनाइस, गुलगुला बनाइस, कुल बान्ह लीस, लइ गए नैहरवा अपने महतरिया के दइ के चली आए। इहौ ना कहिस कि लाओ बुढ़िया के दुइ ठू दइ देई, गुलगुलवा दइ दी या गोझियावा दइ दी। ओकरे बाद जौन धरा रहा तौन कुल लड़िकवा खाइन, हमें पूछिन नाहीं। अच्छा तो का करबो संकटा क अम्मा, परेशान ना हो, जस करिहे तस भरिहे, वनहू के भगवान दुइ ठू दिहे बाटे। जानिउ दर दर के ठोकर खाती हई। भरती नाई है निर्मोचन के अम्मा, भरती है, वनहू भरती है। बस्ती लइके दवाई करावे, गोंडा लइके दवाई करावे, लखनऊ लइके दवाई करावे, जस हमार रोवा जारे रही, जस हम टूटत सरापत रहन ना, और जितना दुखी रहत रहन, वतने भगवान उनके ऊपर जान लेव कि गाज फाट परा गाज। अच्छा चलो ठीक है, ये संकटा के अम्मा, नाई कहे चाहिए ऐसन कुछ। आओ बैठो, आओ बैठो। आओ बे, देखो अपने पतोहे के एक टोक बलाई, पट्ट से ती चाय पकौड़ी लेके आई। ए मझली, मझली रे, अरे ले आओ चाय, ले आओ फट से ती तो, और दो ठो पकौड़ी छान लाओ। मम्मी जी, लिया जाए, खावा जाए, आपके लिए दाल पीस के पकौड़ी बनाए, देखा जाए बढ़िया है। अरे बच्चा, हमरे मना के बतिया तो छीन लिहो। हम वह कहा ही जात रहन कि कोनो चीज के तनी पकौड़ी बना लउती, चाह बना लउती। लियो अम्मा, लियो खाओ। लियो संकटा के अम्मा, लियो, लियो खाओ पकौड़ी। हाँ, दुल्हन चाह बना लाओ। ठीक है अम्मा, बना के लेके आई थे। हाँ, वो तो खाए तो खाबे करे निर्मोचन के अम्मा। पकौड़िया हमें बहुत पसंद है, दाल पीस के पकौड़ी बना तब और पसंद है। लेकिन पतोह बहुत बढ़िया पा है निर्मोचन के अम्मा। हाँ, जब तोहार अकौड़ी, पकौड़ी, सकौड़ी, लकौड़ी खाए के मन कहे ना, तब तू चली आवा करो, केहू के सहारे न रहा करो। का भा अनिता क अम्मा, काहे इतना तू टेंशन आन बाटू, बताओ, ई कोनो बात ही है? हाँ अनिता क बप्पा, टेंशन तो हमरे हइये है। अब तुमसे नाई बतावा चाहत रहन, लेकिन बतावे के पड़ी। अनिता केहू से बतुआती है। अरे तब एमा कवन सोचे वाली बात ही है, बउरही भयु शिकारी ना हो। अरे सोचे वाली बात काहे नाई है? ई बताओ, एक रुपया पैसा नाई है, सयान होई गई ही बिटिया। जैसे ओकर रितवा के निपटाई दिया गया रहा ठीक ठाक उम्र में, तैसे यहू के निपट जात तो बहुत नीक रहा। हम यह टेंशन दिन रात दबाए है अनिता क बप्पा, सही बताई थे। हम पूरी रात के रात सोए नाई पाई थे, तना हमें टेंशन रहत है। चलो ठीक है, जैसा उनके कहूँ देख दाख के निपटायन, तैसा अब इनहू कहूँ देख दाख के निपटाई, का करब? एक बात जान लियो, हम तोहरे बिना जी नाई पइबे जानो। देखो यार, प्यार मोहब्बत के जहाँ बात ही है, तहाँ हम तो तुमसे बहुत प्यार करीत है। और बात अगर खाली हमरे ही ले हुअत ना, तो हम तुम्हें आज लियाए ले चली तो अपने घरे बैठाई ली। लेकिन हमरे बाप महतारी बात आई जात है, और हमरे बाप महतारी ना बहुत लालची है यार, बहुत लालची है। उन्हें दहेज ढेर चाही, हमार डिमांड बहुत है। अरे यार, हमरे गउँवा में ही एक ठो लड़का रहा, बहुत जबरे घर का वो रहा, वहू दादा बहुत रुपया पैसा कमात रहे, वहू के बड़ा धन दौलत रहा, लेकिन एक ठो गरीबे घर के बिटिया से प्यार किस, और ओकर दादा इनकार किस लड़कवा के बियाह करे के लिए। ठीक है, अपने बाप से लड़ी के झगड़ा कैलिस, कहिस हम शादी करब तो यही से करब, नहीं तो हम जहर खाई लेब, लेकिन हम शादी नहीं करब। और लास्ट में उनके दादा का माने के पड़ा, करे के पड़ा बियाह। यार, हमरे पापा नाई मनी, हम जानी तक नहीं चर्चा किहन ना इससे, तो कहा थे ससुर नहीं कर, निकर जाओ हमरे घर से, लाठी उठाइन तुरंत। अरे हम कहें पापा हम मजाक करी थे, कहीं जहिया ऐसा सुन लिहन ना, तहिया हम यहाँ इर्द गिर्द तुम्हें कहूँ किनारे नहीं देखब, मार के सीधे भगाई देब घर से। का बताई यार, बहुत परेशान है हम। अनीता? हाँ, पापा, हाँ, हाँ, पापा बोलो। कोहो बिटिया, ई हम काव देखित बाटे। तहार बड़की बहिन रही, हमें घमंड रहा कि 10 साल अपने बिटिया कहूँ नाई बियाह कर, तुम्हार बिटिया इज्जत हमार सब बचाए रही। और ई काव देखित है बच्ची? पापा, ऐसन है ना कि अनीता से हमें प्यार हुई गवा बाटे और हम इनसे शादी करा चाहित है, लेकिन हमार पापा दहेज लोभी है, ज्यादा दहेज मांगत है। बेटा, प्यार करत हो, शादी के लिए तो तैयार हो, ई सुन के हमें बहुत अच्छा लगा। लेकिन यहाँ आजकल तो देखो, प्यार केहू और से, शादी केहू और से, बदनाम केहू का और कह दे हैं, तो ई सब थोड़े ना अच्छा लागत है भैया। नहीं पापा, हम तो शादी करे के लिए तैयार ही, बस यह है कि हमार बाप बहुत लालची है, दहेज थोड़े ज्यादा मांगत है। पापा, हमसे बहुत बड़ी भूल भई पापा। बिटिया, प्यार केहू से करत रही, अच्छी बात है, लेकिन तुम्हें घरे बतावे के चाही। हमरे सब अपन बातचीत कइके शादी ब्याह के रिश्ता तय कइ ली। हाँ पापा, हमसे बहुत बड़ी गलती भई, लेकिन सोचत रहनी पहले अपने पापा के मना लिए, तब वही लागे हम अपने घरे कही। पापा, हम जानित है कि मम्मी और आप दोनों जने हमरे सबका बहुत प्यार से पालो है, कबो कोनो शिकवा शिकायत नहीं रही। ठीक है बेटा, ई बताओ काव काव मांगत है तहार पापा? पापा, ऐसन है ना कि हमरे पापा बताए चुका है घरे, बुलेट मांगत है और 1 लाख रुपया कैश मांगत है, घर भरे कपड़ा, चैन, सीकड़, अंगूठी हमरे लिए मांगत है, अपने लिए अंगूठी मांगत है। और दूसर बात ये है पापा, हम कहूँ से थोड़ बहुत तो आपके मदद कर सकित है कपट झपट के हियाँ, लेकिन अब इतनो हमार औकात तो है नहीं कि हम ज्यादा से ज्यादा मदद करी। बेटा, तू चिंता ना करो, जहाँ तू चाहबो हम तार शादी वहीं करब। भैया, तू अपने घरे बतुआई लियो, ओकरे बाद आइत है तय तमाम करे, दिन ठिकाना धरे। ठीक है पापा, लेकिन आप जैसन बाप जेका मिल गए ना, ते धन्य है अपनी जिंदगी में। आप बच्चन के जज्बात रखत हो। का बताई अनीता के अम्मा, बड़ी टेंशन है कुल, ऐसे ऐसे बात ही है। चिंता ना करो अनीता के बप्पा, तनिको चिंता ना करो, ठीक है, सब भगवान करिहैं। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? अम्मा, हाल चाल तो सब बहुत बढ़िया बाटे। आपन बताओ, कैसन हो? आओ, अनीता कहाँ बाटी? बाबू कहाँ है? पापा कहाँ है? अरे हमार बच्ची, का हम बताई, तोहर पापा तो यह टेंशन में है, बैठा है, इतना टेंशन है वरना, इतना टेंशन है कि का बताई। का होइ गया अम्मा? काहे रोत बाटू? कोनो बात है का? बताओ अम्मा, बताओ, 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 टेंशन तो ना लियो। का बताई बच्ची, अब इज्जत नाई बचे के। का बताई, इज्जत नाई बचे के बच्ची। अरे नाई अम्मा, रो ना, रो ना, तू बताइबो, बताइबो का भय? अरे बच्ची, अनितवा कौनो लड़िका से बात करत ही। तोहर पापा कनिया गए रहे खेतवा कलंगिया, तो वही दोनों जने अनिता उन्हों बतुआत रहे। लड़िकवा कौनो बहुत जबरे घर के हुए, दान दहेज के बहुत मांग है, पर भौजी मोर से बातचीत करे लागे, हम का बताई बच्ची। तोहर पापा इतना टेंशन में है कि का कही भाई, तोहरे बियाहे के चुकाए नाई पाइन बाटे, जैसे जैसे कर्जा लिए रहे, जाने। अच्छा अम्मा, रो ना, रो ना, ये बाबू है, बात करिहैं तुमसे। हाँ बच्ची, दियो। हैंड फ्री कह दो अम्मा, पापा सुन लिया। मम्मी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? मम्मी, हमार सब ठीक है। और यह सुनत रहन कि बड़ी टेंशन में हो, एकदम बतावे चाहिए ना, हमें बेटवा अपन नहीं मानती हो का? आय? अरे हमार भैया, हमार बच्चा, काहे नहीं मानी थे? तोहरा ही सब तो हो हमरे, और के बाटे? जौन है तो नहीं है, कुल समस्या है हमार बच्चा, हम का बताई, इज्जत चली जाई समाज में, कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह जाब हमार बच्चा। मम्मी, हम हई ना, आय? जौन कुछ तू कह पाई तौन किहो, और जौन न कह पाओ का हमें बताई दो, हमारी जिम्मेदारी है। तू जाओ शादी ठानो करो, और बाइज्जत धूमधाम से करो, हम हई, ठीक है? जौन जरूरत होई उतना हमें खाली बताई दियो, कितनी जरूरत है बस। ठीक है हमार बच्चा, ठीक है। भगवान करे ऐसा आल औलाद सबका दिए ताकि सब जुड़ाए। हाँ अम्मा, बुलेट उलेट मांगत है तो दे दियो, नगद वगद मांगत है तो नगदो दे दियो, चैन सीकड़ अंगूठी जौन कहा तौन दे दियो अम्मा। हाँ बिटिया, दिए तो परबे करी। चलो ठीक है बिटिया, अच्छा रखो फोन, तू जाओ खाए वाए लो काक रोटी। हाँ अम्मा, जाई थे, बस ये बाबू का गोरत रहे कि आई जाते तो वही लगे खाना वाना खाई सक हमें, बाकी सब खाए पी के अपन छुट्टी मिला। चलो ठीक है अम्मा, अच्छा रखो, नमस्ते मम्मी। नमस्ते बच्ची, नमस्ते। अच्छा, हम कुल सुनत रहन, एक बिटिया के बुलेट दे जाई, सीकड़ दे जाई, अंगूठी दे जाई, कैश पैसा दे जाई, हम कुछ नहीं मांगे तो हमें कुछ नहीं मिला नहीं। अब हमहू के चाही, अपने माई के लगे फोन लगा के ही लगे कह दियो, जितना जितना सामान छोटका के दे दियो, उतना उतना सामान हमहू के दिए, हमरो बेटा पहिरी ओढ़ी। अरे अम्मा, ऐसन कोनो बात नहीं बाटे, वक्त के हिसाब से आपन दे ले जात बाटे। अब भाई हमार वक्त दूसर रहा, अब वक्त दूसर है, तो अब बिना दिहे थोड़ी ना चली। अच्छा, तो 6 महीना में वक्त तो बदल गया, इतना तेजी से वक्त बदलत है। एक बात जान लियो, फोन करके बताए दो कि इतना हमहू चाही, नहीं तो हम अपने बेटवा करब दूसर बियाह। जाई तो हमार मुंह न ताको, हमें चाहिए इतना। देखत हो बाबू, का बताई, मम्मी अलग परेशान किहे हैं। हमार बाप महतारी बेचारे वैसे गरीब है, परेशान है इतना। अरे तो चुपाई मारो, मम्मी हमरे हुए, दूसर बियाह करे खातिर हम दूसर बियाह करे जाई थे। जौन कुछ होए पाई अनहुक व्यवस्था कर दे, थोड़ा बहुत मुंह बंद कर दे, और का होई? अब कहीं है तो कुछ ना कुछ तो अनहुक दिए पड़ी, तो भाई अनहुक इंतजाम करब। ठीक है बाबू, ठीक बात है, लेकिन भगवान तोहरे जैसन पति सबका दिए, ताकि सब जुड़ाए। बच्ची, अच्छे अच्छे बियाह होई गए, अब अपने घरे जाओ हमार बच्ची, अच्छे से रहियो। पहुना खुश हव ना? हाँ मम्मी, हम तो खुश हई, हमें कोनो दिक्कत परेशानी नाई है। जाए हमार बच्ची, कोनो शिकवा शिकायत ना मिले, ठीक है? अच्छे से करियो और खायो, और सास ससुर का अपन बाप महतारी मानियो, आदमी का अपन पति मानियो। अरे मम्मी, तबे तो अपने आदमी का अपन पति मानत है। अरे नाहीं हमार बच्ची, यह तो भूल है जिंदगी में हियाँ आदमी लोग कहिया। ठीक है, आदमी के पति के मानत है, कुछ लोग आदमी के खाली आदमी मानत हैं। जाने तो कहीं एक गिलास चाय बनाई दियो, एक गिलास पानी दे दियो, दुई ठो रोटी सेंक दियो, हमार कपड़ा नाहीं फींचते, हम इनका फींच के बहाई दीत है। अच्छा मम्मी, पापा, भाभी, भैया, चले दियो अब हमरे सबका। चलो भैया चलो, अच्छे से रहे अनितवा, ठीक है, तनी ख्याल करे। ठीक है जिया, ख्याल करबे हम। जाए हमार बच्ची, अच्छे से रहो, करे खाओ, कोनो शिकवा शिकायत के मौका ना दियो हमार लल्ला। अब वैसे हमें बहुत विश्वास है तोहरे ऊपर कि हमार बिटिया जहाँ रही तहाँ कहूँ शिकवा शिकायत के मौका नाई दिही। झरे जाए पानी और झरे जाए पूना। है नहीं तो एक बाल्टी ले जात ले जात हालत खराब हो जात है। अरे संकटा के अम्मा, तुम्हें हम सारा दिन हेरेन, तो कहाँ चली आए रहू भला बने के कुआं पारू पानी भरे? हाँ निर्मोचन के अम्मा, का करी, हम कहन जाई दुई बाल्टी पनिया हम ही भर लाई। तबे तो हम तुम्हें चौराहा पर, पोखरा पर, स्कूले पहिया, बगिया महिया, और लालक दुकानी कुल जगह ही हेर आए, कहूँ नाई पाएन। तोहरे पतोहा से गएन पूछन, तो वो कहिन गई है वही कुआं के लंगिया पानी भरे। केतनो मना करो उन्हें, लेकिन मनती नाई। का करी, निर्मोचन के अम्मा, बैठ नाई जात है कि बैठी रही। ठीक है, सत्ती आ रहे। तो सोची तो लाओ खुदर बुदर कुछ कमावे कीन करी। अच्छा, अच्छा। अरे संकटा के अम्मा, हमार पतोहिया अपने नैहर में बड़ा सामान पाइस है। बुलेट दिहिन बाटे, चैन दिहिन, अंगूठी दिहिन, सीकड़ दिहिन, और का बोलत है, हम्मे दिहिन बाटे एक ठो चैन, कपड़ा लत्ता, मिठाई, फ्रूट, फल, कुल मार के घरा भर दिहिन। हमार छोटकी बिटिया के दिहिन, और हमरे पतोहियो के दिहिन बड़े सामान। जानो, जानो, रुपयो कैश दिहे हैं 1 लाख रुपया तक के। चलो, बहुत बढ़िया भा निर्मोचन के अम्मा, जैसे बियाहवा कई लिहे रही ना, बेचारे गरीब रहे, कुछ नाई दे पाए रहे, लेकिन कम से कम ई तो सोचिन कि हाँ, जब पैसवा भय तब तो लाओ दई देई, दोनों बिटियवन के बराबर कई देई। हाँ, उहे तो संकटा के अम्मा, बहुत खुश हम भयन, बहुत खुश भयन देख कहिया। हमरे घरे आयो ना संकटा के अम्मा, ये पानी नहीं धया हो तब फल फ्रूट धरा है, मिठाई धरा है, एक तो तुम्हें खातिर धोती निकाले ना है अलगे से हियाँ, कुल लई लिहो, ठीक है? अब आओ खाना खाई लिहो हमरे हियाँ। ठीक है निर्मोचन के अम्मा, हम आइब, काहे ना आइब, बिल्कुल आइब।